चला भैया, ऐसे माहौल बना रहा है, हमार कमाई होत रहा है दिन दूना रात चौगुना। अब बिजनेस पे लागी अपने। कल तो 100-150 आदमी आइ गए रहे, कमाई अच्छी होइ गई रही। आज देखा का होत है। भैया, हमका भाड़ा पर हेलमेट चाही। अरे, तोही के ताईं हम बैठा ही। दे दे फिर हमका। ब्रांडेड लेबे कि लोकल लेबे? अरे यार, पेट्रोल लेक आ भैया, हमका ब्रांडेड ना लेक आ यार, एक ही कोनो दा काम चलाऊं। तो भाड़ा लागी लेकिन भैया। हाँ, हाँ, ठीक है भैया। 20 रुपया। अब कलिया 10 रुपया रहन। आज भैया बिजनेस बढ़त है, 20 रुपया निकाला, ले ले, ई वाला ले ले 20 रुपया। तू लूटा था लिया। अब कितनी देर की ताईं ले जाता है, 1 घंटा बाद 40 होइ जाए। जल्दी लेके आया। ई बतावा का नाम है तोहार? नौना लिख ली और कै बजे लेके जाता है, एका सब लिखे के पड़े ना, 1 घंटा बाद बढ़ जाए। नाम बतावा। मंगरू। मंगरू। कै बजे ले जाता है? हाँ, 4 बज गया। तो का 2, 4, 5, 10 मिनट इधर उधर ना हो सकते? नाही भैया, ई घंटा के हिसाब से नहीं बढ़े पैसा। तो ठीक है, टाइम देखे रहा। ठीक है, ले जा। ए भैया, हमका एक किराए पे हेलमेटवा दे देते जो ना है। हाँ, मेहरारू वहीं पेट्रोल टंकी के लगे खड़ी बाटे, ठीक है? हुआँ सुनेन कि का नाम है, हुआँ तू जो ना है किराए पे हेलमेट देत है। हाँ भैया, हम तो इतना बैठे हैं। हाँ, जल्दी दे। ना, ये बतावा, ब्रांडेड लेबे कि लोकल लेबे? ई कौन निपोरा बतावा हमें लगे यार? दोनों वहाँ हमें लगे, ये ब्रांडेड है, ये लोकल आटे। हम खुदे मंगनी गाड़ी लेके आवा बाटी और 20 रुपया के हमका केवल तेल डलावे ता, दुनिया भर नौटंकी ना बखाड़ा, लावा दे जल्दी। जो ना है कि हेलमेट ब्रांडेड जा चाहे लोकल। जाना भैया, हम खरीदे ना आवा है। ठीक है, हम भाड़ा पे ले आवा है, जो ना हमका केवल तेल डलावे का बस, केवल 2 मिनट लागे हमका। लाओ फिर 20 रुपया किराया निकाला। यार, तुहूँ जो ना बहुत लूट मचाए बाट्या। ले। अरे, तो अब सीजन चलत यह, देखा तहा का कहत है जो ना है। लावा दे एक ठी, जल्दी भाग। नाम बताओ पहले, नाम बताओ। ई का बाटे, नाम वाम का बा, गोचा तहा तू। अरे, 1 घंटा के ताईं 20 रुपया है। 2 मिनट के टाइम हम लेके जाते, 1 घंटा के टाइम का जरूरत ना, ना। लिखा नाम डमरू है। डमरू। हाँ। 20 रुपया जमा, 20 रुपया 1 घंटा। 1 घंटा ना लिखा, 2 मिनट में आवत ही ना, हम 1 घंटा भैया लिखत ही, 1 घंटा से ऊपर होए, 20 रुपया और लागे। एका पकड़े आप, और आवे लेके तुरंत वापस करें। का बा भैया? का बा, एका लइके जाता, ई का बा? ई का बाटे, हेलमेट ना तुम्हें दिखाई पड़ता है? तेल डलवावे का है हमका? क्या यार, इतनी बड़ी शरीर लेके बुद्धि एको ना ना। आज साला घंटा भर होइ गया, बहुत डाउन धंधा चलता है, पता ना का होइ गया है। आ गया भैया? हाँ, 1 घंटा से पहले आएगा ही, काट दिया। ठीक है, ठीक है, नाम तो है, या काट देते ही हम। हाँ। हमका एक ठे यार बात बतावा। का भा? टंकिया में नियमो चेंज होइ गया है का? कुछ नियम नहीं चेंज बा, बिना हेलमेट के तेले नहीं देता है। अरे आज हमारा यार धंधवे चौपट दिखाता है हमका, सबेरे से नहीं केहू औते जात ना ले, हेलमेट वही ले। या ही एक जने तोरे रहिया में मंतर देत तो वहाँ सब लौट जाता है, पता ना कौन मंतर देता है। हाँ? के आए? अब का मालूम भैया, ही रहिया में है। और हियाँ तक की जानता है, बिना हेलमेट के केहू टंकी चला जाता है, ओकर चालान काट देता है, जबरदस्ती। यही के मारत हम बिजनेस शुरू करे ही नया यार। ये देखी यार, का बात के यार, हमार धंधा चौपट कर देता है यार। बैगन। अपने पीछो भैया 1000 रुपया कुछ खर्चा कैला, कौनो हुआ है? ए भैया, ए, रुका, हियाँ आवा, हियाँ आवा, तू हियाँ आवा, दिमाग उमाग तेज कैला। का तो बा भैया? हेलमेट किराए पे ले गए रहा का तू? हाँ भैया। तोरो दिमाग ना ना? बतावा, अपन गाड़ी कितने के ले है? 75,000 के ना, तो 1500 रुपया के हेलमेट नहीं खरीद सकते? इनका देखा था, किराए पे हेलमेट लेके जाता हूँ, तू यही काम कर। अरे खुदो के सेव करा, सरकार इतनी परेशान यहाँ, तोरे सबका सुधारे भी ना और तोरे सब सुधरे भी ना आवत हा। हेलमेट किराए पे ले जाता हा, मंगनी मांग मांग जाता हा कि खुद को सुधरा, का भाई लेके जाता हा। सेव रहा, ऐसी एक्सीडेंट हो जाए तोहार दोनों जने के, घर परेशान रहे, खेत दुआर बिच जाए 1000-1500 बचावे में। बतावा तहा दोनों जने, हेलमेट एका लौटावा और जा खरीदा। कहो भैया, ई बतावा, तुहिन है का हमार धंधवा यार चौपट कइ देता हा तू? यार, तोहरो तो दिमाग होए चाहे, धंधा तू खोल के बैठ गया, सरकार टाइट किया है, तू धंधा 20-20 रुपया के हेलमेट देता है इनके साथ आदमी का। इनका देखत हा, अगर इनके एक्सीडेंट हो जाए तो कई रुपया इनके घरे वाले दवाई दरमल में लगइहैं, अगर मुड़वा फूट जाए। कहाँ कहाँ बंचिया, लखनऊ, दिल्ली, बम्बई इलाज होए तब इनके। तू हेलमेट तुरंत जा खरीदा, दिमाग तेज कैला। सही कहत ही ना कहत ही? ठीक, सही कहत हा भैया। हेलमेट खरीदो, सुरक्षा स्वयं की करो और अपने परिवार की करो, जिम्मेदारी है सबकी। ठीक है भैया। जा यहाँ से, अब ना आवे के चाहिए यार हेलमेट ले। और तू अबहिन ले तुरंत ना एका। हाँ। एका एक काम करा, हाँ। वापस करा इनका। हम वापस करे ना जाबे, ठीक है? ज्ञान ना दे, समझावा ना तू, ठीक है? चौधरी ढेर ना बना, ठीक है? हम कैसे जनवाउब कि हमार जिंदगी या उड़त है, हाँ? कैसे हमका हीरोपंथी बन के ऐसे ऐसे चले का है, ठीक है? ज्ञान ना बतावा केहू, तब लेबे, ऐसे 20 रुपया के तेल डला ले लेबे और कुछ न ले, बस। देखा, ये सब ना सुधर सकते हैं। अगर ये सुधरिन जाए ना, तो सरकार के इतना परेशान ना होए के पड़े। बात तो तू सही है, जब तक इनके ऐसे भेड़िया रहिहैं ना, तब तक सरकार का बहुत ज्यादा, मतलब, मेहनत करे के पड़े इनका सबका सुधारे में। इनका सबका ये तबे सुधर पइहैं जब इनके बिना हेलमेट के गाड़ी न चलाओ बंद करा दें, कि जे हेलमेट लेके न चले, रोड पे गाड़ी न चल पावे, तुरंत गाड़ी सीज कर दें, तबे इनके से सुधरिहैं। अब सही बात बतावत है, इनके दिमाग के ना पुरत हो, तुहूँ आज से अपन धंधा बंद कर द्या, तबे सुधरिहैं। ऐसे तोरे सबके 20 जने हेलमेटो दे वाले मिल जात हाँ, तो का होए? पेट्रोल टंकी पे खड़ा होइहैं, हेलमेट मंगनी मांग के तेल डरावत हाँ। सुरक्षा स्वयं करे के चाहिए, और तुहूँ अपन धंधा जा बंद करा। ठीक है भैया। इनका तो सुधार दे प्रशासन, इनके एसएस का जानता है, प्रशासन सुधार दे। ठीक है भैया। बातें न मनिहैं तो लाठी से इनका मनवाए देइहैं। हाँ, बंद कर, नहीं तुहूँ को लाठी पड़ जाए।